करत हो। तै सुनाओ। का करी, यही बाझा है। काम तो लागे रही, जिंदगी है तो काम लाग है। एका जान लो, यही बाझा। हाल का हो? तोरा मोबाइल में रुपया है? अरे का कहा था, रिचार्ज फिचार्ज कराया हो, नहीं कराया हो? है, मोबाइलिया है। तो एक काम करो, हमरे खबरी लाल का फोन मिलाओ। हाँ, कहियो अपने मलकिन का लइका हो, अपना चले आवे। हाल चाल नहीं पाए और का? मिलाई दियो, खबरी लाल का नंबरवा तोरा में है, मिलाई दियो, हाँ, मिलाई दियो। अरे मिलाई थे, मिलाई थे। हम ओमहा के ना होई, हम मनई मनई समझाई थे, एका जान लियो। हाँ, बहुत जने तो शहर परा है तो परा है, काहे का करे? अरे एका जान लियो, अपने मत के प्रयोग करे के चाहिए। हाँ, हमार तोहार अधिकार है। बहुत जने जो लुकवावत है, अरे हम ना जाब, अरे हम ना आइब। हम खबरी लाल का सावधान कइ दे कि अपने मलकिन का लेके चले आवे। और ये बताओ, तोरे है मजनू लाल परदेस रहत है, ये ना आई है? या लियो, हाँ, लियो, लियो। अरे का करे उठत हो, लियो। हाँ। बतवाओ। अभी जात आई है घंटिया। हाँ, जाए लाग, जाए लाग, घंटिया जाए लाग। हेलो, हाँ खबरी लाल, हाँ हम बोली था। हाँ, हाँ, खुश रहो, खूब जुग जुग जियो, खूब जुग जुग जियो। सुनो आशा है, अपने मलकिन का लेके चला आओ। हाँ, वोट डाल के फिर चला जाओ। अच्छा, तैयारी रही तोहार? चलो ठीक बा, तोहार तैयारी रही तो कम से कम हमहू फोन कइ दियन, हाल चाल होइगा। ई तो नाई कहा है कि हम नाई कहा, है नाई? हाँ तो ठीक है, आराम से आयो। हाँ, और का हाल है बच्चन के? ठीक है सब? बड़ा सुध हुआ थी परी वरी के, हाँ, लइके चला गयो। हाँ भाई, शहर टहरावे लइ गयो है। हाँ, लइके चला आओ, गर्मी बहुत हुआ थी। हियाँ आई हो, हियाँ ठीक है, आओ हियाँ बाग बगीचा है, वही में टहरे लड़के, लइके चलिए, ऐसा ही दाम फरा है। हाँ, आवे सब, आम वाम खाए। हाँ, तो चले आए भाई। तो धरी, हाँ, धरी था। खूब जुग जुग जियो, खूब जुग जुग जियो। हाँ, काटी का हो? का करी, धइ दे यही ठेन? या धइ दिया ना, उठाए लिहो तो के कोई और उठा ले जा, लगाइ दियो कि कनऊ लाल आए रहा, मोबाइल उठाए ले गया। अरे रख दियो मोबाइल, ये के उठाए लेके जाई? हाथ में पानी लाग है, हम बाद में उठाए लेबे। ए, हम रुकबे ना, हम रुक नाहीं सके तो हमका जाए दियो। हाँ, चली हम द्वारा दादा, ऐसा जनता हो, कोई नहीं है, अकेले हम। अरे बैठ तो थोड़ी देर और, कहाँ चल देबो? अक्सर वहाँ चली देखी, चला। चले कनऊ लाल, जाई था, जाई था, मोबाइल उठा ली हो। कहाँ चला गया दादा, कहाँ चला गया ये? बाबा, पाए लगी। भैया जियो, भैया जियो। बाबा, केका हेरत हो? केका हेरी था? वो हमार भैया। अब हम का बताई केका हेरी था? चाहे तो राम पूत का अब दिया ना चार पाँच डंडा। हाँ, लगाए ना आज इनका पिठा सा। हाँ, उन्हीं का हेरी था हम। इधर देखा भाई, गया है? हाँ, वैसे ही गए हैं। ऐसे ही गया है? इधर गया है? ओ, जिनका बताई था। कहाँ गए हो? हाँ हो? कहाँ गए हो? अरे, घुस गए घर में, अभी इनका नहीं करे खाए। घर में चली गई तब कहाँ निकली है? सुने हो? कहाँ गयो तू? तू आज भागो, आज तू का बहुत मारब। भागो। ए दादा, ए दादा। बैठ जाओ भैया, शांति से बैठ जाओ। हमसे गलती होइ गई दादा, हम गलती अपन मानी था। हमका बचाई लियो दादा, का जान लियो। हाँ, कई चक्कर हमके डंडा ही डंडा मारी नहीं, देख लियो यार। बैठ जाओ तो बताओ कि का भवा। हाँ, बैठी थे, बैठी थे यार, बैठी तो ही है। मारे वाला काम किहो तब मारे गयो, और वह कहो कम मारी नहीं। बड़ाक बड़ाक मारी नहीं है, ऐसे कोई मारता है? कनपटियावे वाला काम तो तू हमरो साथे किया हो। हाँ, दुइ परानी में झगड़ा लगा, कोई दिन भाग गयो। आओ, आओ, तू मार दियो, आओ, आओ। मुँह पाथे वाला काम किहो, मना कहा था, उठ के तुहार मुँह पाथ डारी। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, बलाई थे, बड़की अम्मा, बलाई थे। हाँ, बलाई थे। का बा हो? हाँ? अब निकल पड़ी, जैसे हमार आवाज सुनी आए पड़े, तैसे तू निकल पड़ी। काहे बाजे हम इनसे? देख लो दादा के, देख लियो, हाँ। हम इनके लेके आए ना कि हमका बचाए ले आए, तो ये और हमका डांटत है। अरे हे, यही में ना बोलो, यही में ना बोलो। का भवा बच्चा? काहे रोवत हो? बहुत बढ़िया भवा, तोहार गाल लाल भवा मुन्ना, बहुत बढ़िया भवा, तोहार मुँह पाथा गवा, बहुत बढ़िया। हम कही तो रोऊ ना तू का, हमरे द्वारा कोई हाथ लगा दिया खर। काहे हो? बहुत हमदर्दी जताए हो। काहे कोनो दुश्मन आए जिन, कोनो दुश्मन तो हुए ना। हाँ, बहुत कामे काजे आया है हमरे। अब आज इनके ऊपर दुख है, कोई इनका मारे खेदे है, तो मारे ना दिया। तू ही हमका काली देख देख जरत है, तू ही काली देख देख जरत है, बड़की अम्मा हमार थोड़ो जरती हमका देख के। ए बड़की अम्मा, तू हमका मुआत हो ना, तो हमका बचाई लो, दादा डंडा लिया आवत है, चार पांच डंडा मारी नहीं हमका। वही आवे दियो, आवे दियो, अब करनी बनाए देइत है। हाँ। दुई दिन इन्हन के वजह से खूब आँख दिखायू हमका, खूब मुँह बनायू तू, खूब मुँह बनायू। अब ये ठीक होई गए। ए बड़की अम्मा, एका जालू, अबकी बगिया से आम तूर तूर के लाई तोरे खातिर, अचार बनावे खातिर के लेके आई? चैतराम पूत, ओ भैया, तुसे हम अघान हन। तो बीच में ना बोला करो, हाँ? के लेके आई? हम तो लेके आई बे। तो इनके देख लो दादा का कस कहा था ये, हाँ? पानी चलाए के नाद म डारे क परी गा। आफत आई गए, आफत आई गए। हम अठइन से खसक जाई, तुम दुई जना बतुआ जी, बतुआ, बतुआ, हटा। वो उठ के भागे जाता, वो देखो, वो, वो। ए, कहाँ जात हो, कहाँ जात हो दादा? जाए दियो, हाँ। तू चुप्पे शांत होके बैठो और देखी थे हमरे द्वारा पाए के तू का मारत है। अगर मान लो आए परे तोरे द्वारा हमका मारे तो का करबो? हमरे सामने तोहरे हाथ लगाए दिए, ई नाई हो सकत है का, जान लो तू शांत बैठे रहो बस। बस यही हम सुना चाहते हैं, बड़की अम्मा भगा दियो अपने द्वारा से, भगा दियो। हे बड़की अम्मा, एक बात बताई, तू चाहे सुनो चाहे ना सुनो, लेकिन गाँव में सबके यहाँ जाके बुराई करते तोहार। हाँ, अभी वो बुराई करते हैं। और जानते हो, वो पुरनका बड़की अम्मा, वो तो उतना परपंच बतुआती तोहार, उतना परपंच बतुआती, वही के चट्टा दूर दूरिया चबाए जाती, तो खाली तोहरे परपंच बतुआती। हम अपने काने सुना, झूठ नहीं बोली थी। हमरे साथ है जौन दुई परानी वही दिन झगड़ा लगा, वही खातिर रिसियान है दादा तोरे। यही मेर परपंच कीन जात है, हमरे तो विश्वास परी गा, हम कहला तू सही कहा थो, यही मेर कहो तू, ई सब करब छोड़ दियो। हाँ, नहीं मनई मनई खेदिहैं मरिहैं। नीक नीक रहो बच्चा, नीक नीक रहबो तो सभे नीक नीक बोली। बेकार करबो कोई साथे, तो एहका जान लियो, मारा जइहो और खेदे जइहो। ए भैया, ए, त इधर आओ, उनका देखा है, चैतराम पूत का? नाहीं, उनका नाहीं देखे। आय? नाहीं देखे। आज इनका बिना मारे छोड़ब ना, आज बिना मारे ना छोड़ब। ए बड़की अम्मा, आवत है, हमका बचा लियो है। हम कहाँ लुका जाई बताओ? ए, तू चुप्पे बैठा रहो, लुकात का करे खाओ? का करे लुकात हो? उनके हिम्मत हो हमरे द्वारा तुका मार। कहूँ मेरे चला गया। रुको चैतराम पूत, रुको, तुका अभी और दिया। इधर आया है।